जिया जिंदगी पानी का तरसाया, मरे के बाद श्राद्ध करत हा। श्राद्ध लाग गया है, आपो सब जानत हा। बहुत जने यस मिलिहैं आपका, जे जियत रहे पा माई बाप के ओरी पलट के न देखे होइहैं, एक गिलास पानी न देहे, एक लोटा पानी न देहे, हारी बीमारी में उनके दर्द न पूछे होइहैं, अलग महतारी बाप से रहत होइहैं। और पानी भर भर के पियावत हैं लोटा लोटा। मरे के बाद उनका क्रियाकर्म खूब धूमधाम से करत, ताकि लोग कहें फलाने इतना खर्चा किहे अपने माई के तेरही मा, अपने बाप के तेरही मा। तो ई ढोंग न करत जाया। जिंदेन पा, जियते जिंदगी कदर कइ लेहा। जितबे एक लोटवा पनिया पियाए रहबे ना, तबे मरे के बाद पियाए के पनिया के ना पुण्य मिले वाला है, नहीं कौनो पुण्य ना मिले। तो जियत जिंदगी माई बाप का सेवा कइला, तब मरे के बाद करबे तो नीक।